अरे देख कितना नीक हो रे। अरे सारे, एमे कौन मजा है? रशियन वाला, रशियन वाला। रशियन वाला, रुक जो, अच्छे लगा। देख, देख, कैसे नारी। एक नंबर नचतिया है। एकदम मस्त है ना? अरे तुमने यहाँ का करे थे? वहाँ पुष्पा राज आई हो। चल। 10 सारे, पुष्पा तो एकरे मम्मी के नाम हो। अरे, अपनी मम्मी को बात ना करे, तो वहाँ पुष्पा फिल्म आई ले, चल जल्दी। चल, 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 चल। आज सारे फिल्म देखा। भाई, का बात है, पुष्पा राज, अब पुष्पा राज में दम ना रही। बतावा, एको सरवा आयल नहीं है भाई, कस्टमर नहीं आवत है। डबल जीरो, इतना पर्चा कुल काट देने, पैसवा ही नहीं देना। क्यों रे? ये तो दो, ये तो तीन, 204, 2000 रुपया के पर्चा कुल कट लेन। बताई बे, जल्दिए बताई। होइ गलो टाइम, अब जल्दी कुल आवा कस्टमर, अब काटी फटाफट, पैसा जेबा में रखी, जेबा खाली हो ना। अरे यार, कौने गली में लगल हौ? अरे, वहाँ चलबे, देखबे तब ने। चल। करे यार, पोस्टर वोस्टर तो लौकता ना बा। अरे, देख पोस्टर हौ। ई तो ठंडा के पोस्टर बा। चली का? कहो, कवन फिल्म चलत बा, बड़ा टेंट वेंट होके टिकट कटत है? पुष्पा राज चलत है, पुष्पा राज। मुँह में तो बना थूक के बोला। मैं थूकेगा नहीं साला। अच्छा, दादा, ओ, पर्ची काटा। ना बता। आज पता? पता? भोजपुर। पैसा कितना रेट हुआ? पैसा? अरे, पैसा कितना का? कै रुपया निकाल हुआ? 5 रुपया। 5 रुपया नहीं, 2.5 रुपया के एक हो, दुइया जने का बनी। अरे, तीनों मिला ले, तीनों मिला के रखी। अरे, 5 रुपया में दुइया जने का बनी, 2.5 रुपया एक। तीनों जने काटा। अरे, जबरी काटा। बढ़िया कुछ बोलिए मत, काट रहे हैं। ना बोले थी, काटा। तो बड़ा हल्का ढल्का लगत है। अरे भाई, तीन जने पर्चवा काटा। अरे भाई, तू सब गुंडागर्दी पे उतर जाओ। क्यों रे? नमो बाबा। आदित्य। पता? उदपुर। ये कै रुपया रेट हुआ? कै रुपया का दे? 5 रुपया दे। यार, इन्होंने है, 5 रुपया दे करे। दो जने का? तीन जने का। तीन, अरे भाई। उठावे के मरवा नहीं उठावा। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। उठा साले, काय कर जान लेती हमने। अच्छा ससुर, पाँच ठो तो पुल्ली देत हुआ, दुइया जने का ऊपर से तीन जने आवत हुआ सिखइबा। बोला मत, मैं पुष्पराज अब निकाल दे बैठे। ओ, तो पुष्पराज सीनियो ना देखला, काहे चल जाने का भैया बोला थिएटर वाला। का कर लेबा? तो पैसा दे। दे रे। क्यों रे? पैसा कम दे। अब आवत देम छोड़ लेब हो, आवत देम छोड़ लेब, देख। जो। छोड़ लेब, का थिला, छोड़ लेब। मुझे कोई गया। आज तो मेहरारू मारी नहीं। ठीक है। अरे, वहीं ओके दे। पिक्चर चला तो पिक्चर देख, किधर नाचे थे? अरे का कहा थे? पिक्चर चला था। अबे, के उ बकलंड वाला पिक्चर देखी, हमार देख। का देखी? देखत है? हाँ। हऊ, एक का कहे जाला, पुष्पा के माई के देखत है, पुष्पा फिल्म है, उ ना चलत है। हम लोग देखी बे। खूब सारे पैसा झूठे लेत है। का करता, पैसा दे ले? जाके समय मार के छू ले। हाँ, ऐसे ही करन जाए। ना? तै के रुपया देले है? हम 10 रुपया देले है। हमसे साला ज्यादा ले लेस तू से। हमसे सरवा 5.5 रुपया ले ले। तो वो तो सही है। चला तू उधर देखा, मैं यार देखी। हाँ, पिक्चर देखना अलग है, पिक्चर देखा जब पिक्चर लगल ना। का ई नन्ही के मोबाइल में देखाता है, बड़की लगे तो कहू के। अरे मैं कुछ देखाता ना, ना हीरो ना जीरो, का है देखाता मोबाइल। अरे कंचू, तोरा समझ ना आवत है, चश्मा बनवा ला, पहले बनवा ले। अरे हमरे ना कुछ देखाता, ना फोटो देखाता, ना हीरो। का देखाता, बड़ा मोबाइल रखले, छोटकी मोबाइल, बड़की मोबाइल लगावे चाहिए। रुका ला, तू लोग के मन का ला, मन का बात करत है। लगावा बड़की। बड़की में लगावा ला, बढ़िया खूब दिखाई, एकदम बढ़िया HD। हाँ, बढ़िया दिखाई। देखत जाए ना। हाँ, ये का छोटे मोबाइल हाँ, बंद कर ले, बंद, अब हाँ, बंद हो जा। चला रुका, चेंज करके लगावा, चल रुका रहा। अरे, बड़की मोबाइल। तो आप सही दिखात है ना? क्या सीन लगाता है रे? समझ नहीं आ रहा है। ए भाई लोग, ए बगल हो जाते हैं से। कस्टमर नहीं है तो काई फाइल बैठल है। से आलू है, ससुरारी बराते आलू है, सब दिन बैठा। सिनेमा हॉल में आ लिया कि मैरिज हॉल में? क्यों रे? भाई रे, 4-5 मिनट बस। आवा सब जने, आवा भैया लोग, आवा, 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 आवा। अरे बा, कस्टमर बढ़ा हमार। जा टिकट दिया लुआ सब जने। टिकट, कस्टमर बढ़ा हम भैया। कै जने खाओ टिकट भाई? तीन जने का। तीन जने का? आरो? तोरो है? पैसा लगे, इनमें पैसा कम लिखल है यार। टिकटवा पे कौन बैठल होथे? हाँ? रंगा लोग में भैया रहला, मन नहीं देत रहला। ओ सर, बेवड़ा है ना, यही सर का बताई, कौन कौन कस्टमर देखा है, मन देखा, मन पैसा वैसा लिखल है, पैसा लिखल है। बतावा, कम में पैसा लीजिए ना। अब बतावा, तू तो भैया इतना बढ़िया व्यवस्था दे देना, कुर्सी मेज कुल रखा यहाँ, बढ़िया एकदम बढ़िया, अथवा लगो ले ला। और सब जने पैसा दे के कमावत है, वहाँ सब चूतिया हमारे जने खिला ना। क्यों रे? गेटवा पे, गेटवा काटा वाला। चला जा, जा। तू भैया टिकट ले ला, हाँ भैया, ले आ। जा टिकट दे। चला बैठे जा, बैठे जा, चालू कर, बैठे जा, बैठे जा। ये भैया टिकटवा, अरे भैया का कहता, खजूरी वगैरह का तो यो। क्यों रे? अरे यार, ये का है यार? अरे भैया, कर देता भाई। रुक जा भैया, निकाल दी टिकटवा, ई ला। कैसे ना यार, का देखावत रहले मर्दवा तू, बतावा हो। वो तो भैया हमारी स्टाइल है। तोहार टिकट के कटले सर? उन्हें कन बैठल रहले। बहुत चूतिया है सर, बतावा। बताइए। का बताइए, पैसा कम लेके यहाँ बढ़िया व्यवस्था अंदर कर ले, वहाँ टिकट कम काटा था। जा बैठा तो भैया, लौकता बड़ा बढ़िया जा भैया, बैठा, बैठा। अरे भैया, का कहा था, बढ़िया, एकदम बढ़िया व्यवस्था, जा बैठा। का? तो बहुत कस्टमर आवत है ना। चला, चालू करी ता? चालू करा। चला, देखत जा। अरे, ई त लाइट कट गइल का यार? चल। देखत जा। पैसा लेवा ढेर का दिखा दे झाड़ भर मोबाइल में। का हो? का दे पैसा लेवा ढेर का दिखा दे झाड़ भर मोबाइल में। अरे, पैसवा, का करी तब बतावा? मर्दन दिखावा बड़के वाले। रुका, रुका, सबर करा, कुल हो जाए। टेंशन मत ला, हम अब गेटिया बात कर ले, गेटिया रख ले, कुल समनिया कुल बाटा गेटिया। अच्छा, जब उधर दिखाई बा कि बड़ा, बड़ा, बड़ा मस्त हॉलवा। रुका, ला तनी से हम तनी टिकटवा में तनी इसका कुछ रहा नहीं। गोल गोल वाला दिखावा हो। हमें गोल गोल, लंबा लंबा कुल दिखाई। अरे गोल गोल। अच्छा, गोल गोल। करू काम तनी से देख। बंद कर, तब बंद कर देना। हाँ, बंद। बैठल रह सब जने शांति से। हल्ला मत कर जाए। जा। बंद। हाँ, हाँ, जाओ, जाओ। अरे, तो आराम से जाए, ये बच्चे आलू पढ़ाए स्कूले। थिएटर है भाई। अरे, का करे सारे मारे? ई मारे झाला भाई, उतर, उतर, जल्दी उतर। उतर। अरे यार, कहाँ गई ना रे बुढ़ऊ? जा, जा, अच्छा, छोड़ा, तू लोग बैठा देखा। अरे, ये ना कॉमेडिया वाला। अरे, तुम्हने का पता रे? ये अनार कॉमेडी वाला जो है ना, ये सऊदिया, दुबई, अरब ले चला लाई। इतना फेमस है ये सब। का मामूली समझे का अनार कॉमेडी? तब का हम जानी ले। हाँ, हाँ, ये सब फ्रेंड है यार, हम है, हम सब फैन है, फैन कॉमेडी का। कहा सुनो ना, यही से, ये ना तो थिएटर में आई गलो, ये सब के चली चला दे, वो एक बात देखी। ए, बैठा नीचवा सब जने यार, का ऊपरा बैठल है? ऐसन करा, बैठ जा, जा, जा घरे, अब से पिक्चर अब खतम होइ गला, ठीक है? अब हम चाहिए अपन सामान रखी, जाई, अब कॉल लगाई ना, दूसरे जगह लगाओ। हाँ, जा, जा सब जने। चला, जा, जा, चला, जा। अरे, कहीं देखिए कितना झोल झाल भरा। चलिए, हम ये कस्टमर आ रहे हैं। 3:30, वही चलो, चला, अपना बढ़िया चलो। वही कॉल लगाइए, तरफ से।